झोपड़ी वाले हैं ना, इन्हीं सबके आज हम रखवारी करब। धरा। करबा तू? हाँ? तू का हाँ, करबा? तू खड़ा, खड़ा है, हम धरा तू। हाँ, धरा। तू पहले जा, तू पहले जा। ये देखा? अरे बाप रे बाप, ला अघवा देब, घास के खिलाई ना, अघवा देब तोके सबके। सुबेरे उठा, बनवा खियावा, माजा, धोवा, बटोरा, झारा, फिर गोबर उठावा, अब एतना कुल कइ खलिया, ओकर बाद फिर बनाए के बाद फिर माजा धोवा, फिर माजा धोवा, माजा धो, फिर जाके नी तनका नहा धो, तैयार हो भाई, तोहू में इनके सब मिर्चा लागे लागे। खुरपी झाड़ू जब मंगे तब ले खिमा दइहे कि हाँ ले जा घास छोल लियावा। एक बेर न बनाए, बने न खाना पीना। रोज इनका सब निपोरो लगा रहे, ई ना कि हाँ एक आध दुइ दिन खाली मिल जाए, एको बेर न खाली मिले। आज ना हमने के छोल के दे दे, धइ दे, खाए ले भैंसियन का सबके। अपने सूखा सूखा घास छोल के धरब और कुछ, तब समझ में आए जब घसिए का कुछ भेजिए कहाँ से, जो रोज भेज देती ना कि हाँ जा छोल लिया एक झोली घास, घास का सब खूब निक छोल के दी भाई। जब देखा तब एक एक निपरो, जितने करे उतने करवावे चाहिए, जितने करे उतने करवावे चाहिए। ई ना कि हाँ आपको सोता थे का दिन हुक सोता है। अरे राम रे राम, अरे बाप रे बाप, बतावा, एन्हन खड़ी खेती हमार खियाई देहन, एकरी मौसी के लीलगाय ले जाई, अपने मौसियाने ना लेके जात जइहें चरावई, आज जइहें। बतावा, एतना सरसों हम बोए रहे, आय, कि आगे होइ जाए, तनी तेल बुकुआ भी ना होइ जाए, लेकिन इनकी मौसी के लीलगाय ले जाए, जब ये सब छोड़े तब न लेके आ जाए जइहें। सारे बतावा, जब रहब तब कौनो सारे ना देखइहें, ओकर बाद ना रहब, छोड़ के हाँक जइहें, जाए अपने मौसी के हो गई, जा तोहरे मौसी के खात जाए एकदम। आय, बतावा, एकदम पूरा यही बगल के चर के बैठाई दीन। सोचे वाली बात, पूरा फूल लेहे रहा। अबहीं काल हम आए रहे देखे, और आज देखत है पूरा नाश होइ गए। अगर पकड़ाई जात गएन एक्कौ दाएं, तो इनके मौसी के पोछ उपार के इतनी मार मारब इन्हें सबके सरऊ लोगे ने कि इनकर सबके होश ठिकाने आई जाए। बतावा, इतनी बढ़िया हमार सरसों भरही आगे वाली, लेकिन का बताई, एकदम नाश कइ देहेन। हे भगवान, लड़का सारे नालायक हन, पोती पोता सारे खाली मुँह देखइ लाए हन। अगर सारे उन्हन चाहतेन, त आज साँझ सुबेरे ही खेलतेन, रखौतेन, त कौनो के हिम्मत रहा इहाँ चरावे के। लेकिन का बताई, अरे राम रे राम। चला अब जवन चरान चरान, लेकिन आज हम एहरे रखवारी करब। अब चली पहले हो खेत देख के आई, वो खाली करे हैं कि नाहीं, तब इन्हें सबके हम देखत है बताई। सोचे रहे रूखी सूखी छोड़ के ले जाके रख देबै, लेकिन जब इतना बढ़िया घास मिल गया हो, तो छोड़ के ले जाके रख देते। अब बिहान से ना कुल हुए कुस और सूखा घास ले जाके छोड़ के रखब, तब बुढ़िया के समझ में आए, जन हाथी से हाइन ना, खाली सूती रही हैं, बैठी रही हैं, एक न काम, एक न धंधा। रोज जब काम आने ला बहनी जाए कमो करे आवा, उस तरह नहीं ते का रे, का करत है रे, इस तरह चिल्ले। का मुठे से सिर पर रखा करे क्या पता नहीं क्या लौकत नहीं, हरियर हो जाए। आज ना बढ़िया बढ़िया छोल धई देते, बिहान से पता चल जे छोल देब ना, अपनो चाप लेही मोटको भैंसे, वो भैंसे। ना चरावे वाले हैं ना, इन्हीं सबके आज हम रखवारी करब। करिया हिया टूटा रे। लौकत नाई ने, आय, लौकत नाई ने। करे, हमरे ना लौकत हो गई, पगले कि नाई का इहाँ रस्तवा में बैठी हो, आय? रस्तो तार बाप बनवाए है का? आय, बाप ना बनवाए है, तो और के बनवाए है भाई? के बनवाए है, वो केकर है ई? आय? होए केहू के, केहू को होए। होए केहू। हे रुक, ई कैसे पूछ के घसिया छोलत है जाए? कैसे पूछ के छोलत है रे? घास छोले बिना ना केहू से पूछ ना जात। हाँ। वैसे भी हम केहू से पूछे ना, ना केहू के डराई। अच्छा, अरे राम रे राम। चाहे मैं पूरे ससुरे के पाक लेके झोली में रख ले। झोली में रख लेबू, तनी रखा, एक पेड़वा टेढ़ कइ देबू, त हम तोहार रोंगवा टेढ़ कइ देबे, बता। हे रे हे, ई केकर खेतवा हो जानत ही? हैं? केकर है? का तोहरे बाप के हौ का? आय? हमरे बाप के हइये रहा, ओकर बाद अब हमार है। तोहरा? और केकर है? एक मिनट। अरे तो हमार का? का रे, तई सरसों छोले आई है हमरे खेत में, हैं? ऊ लीलगाय चरे रहा ने तबे। लीलगाय चरे रहा, तोहरे सबके बतावा, तोहरे सबसे जब बचे तब ना, कौनो सारे आई अथुआ, बकरी और भैंस चरावत है और तू एक दिन दहाड़े छोल के ओके लेके चली जात हउ, का, हैं? रात के आई का? हैं? रात के का आई? आपन बोकरी भैंस छोर छोर चराई चराई, ओकरे बाद कहत हो लीलगाय चरे हो, और आई के ऊपर से छोल के ले जात हो। का कहा है? बोकरी भैंस तो धन के। तू देखे रहा? देखे रहा? अरे हेरिया कैसे चरो, तोहरे घर एहर हो ना? हैं? हाँ, तो हमार घर का, हमरे घर चरब का? आ गाँव भर बकरी आवत है, गाँव भर चरत। हाँ ना, का कही जात है, गोड़ हाथ फैला के बैठा जिन, तोहसे हम झगड़ा ना करे आए है, त यहाँ छूट और यहाँ के छोली जिन, एक घास बताई देत है। तोरे औकात हो ना रोके सके, रोक ला। औकात ना, औकात ना। चलो, निकल, निकल यहाँ से, निकल। क्या बोलते हैं? कैसे? ये देख, ये तोहरे कमजोर तो हो ना, समझे? चली जाओ ना। कमजोर नहीं है, कमजोर नहीं है। कमजोर नहीं है। हट, हट, भाग यहाँ से। मूड हमार खराब होए ना, तो समझ जाओ तू सब। बतावा, वही बगल से हम आवत है यार। आवा, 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 इनकी मौसी के लीलगाय ले जाए, एकरे घरे हम ओरहा ले जाब। अब चली पहले खेत देखी खलियान कि नहीं, ओकरे बाद आवत है तोहरे घरे। चला, चला आवत है हम, आज ओरहा लेके आई। ये सब बहुत मनमानी कई देहन, बतावा, खड़ी खेती नाश कई आवत है। अरे राम रे राम, का करे उठावत है? रहाई दे, रहाई दे। अरे तो संझा होत हउआ, घमौनी लेत रहे, अब जाते दुआरे लेके चलते। अरे तो का करे जाबू, रहाई दे, एक आध महीना और ले ले, तोहई सब बिना इतना छोड़ देई, हगा मूता, भैंस गोरू बांधा, का करे, का करे उठावत हउ खटिया, रहाई दी। का के दुआर में हगत मूतत है? हाँ, नाही, नाही, तोहरे सबके नाते पूरा हम खेत उतना जोताई नहीं, इतना छोड़ दे कि तू सब फट से खलियाई दे, तब वही खटिया मचिया डाल के सुतत हो, कहिया भराए और कहिया बोई हम एके? तो पनिया हलाए तो हम हटाए देबै। हाँ। अब पनिया ना हलत हो तो एक मार तो कहिया से तो तोहार सबके होत है, और ई जौन तोहार सबके कहे कि ई जौन पेड़ आरी आरी है, एक एक डार फात काट नावा, तो तू सब कहिया कटबू हो? ओरे खेत में पूरा घामे घाम बा। हाँ। पेड़वा बाटे, डारवा बाटे, काहे के अपन डरिए पेड़वा कटवाई? अच्छा, ठीक हउवे, ठीक हउवे। ई जौन है कुल बांधे हउ, ई कुल हम चड्ढी गंजी तोहार सबके झुरवावे बिना मतलब खेत बना है। दुआरे अपने गाड़े है, तोहरे खेतवा में ना गाड़े है। दुआरे ना, त इहे वही बगल गाड़ा ना, डाँड़े पे का करे लिए गाड़े हउ? हैं? और ई खटिया तोहार सबके जब आवा तब देखा, यहाँ खटिया डाल के सुता तू। जाना तू ना आज सुतता, जाना तू ना आज बैठता। हम बैठी था, लेकिन तोहे सबके एक महीना पहले कहे कि अभी कुल अपन डेरा डंबर हटावत जाई, यहाँ हम अपन जोई बोतब, तो तोहार सबके कहिया ई खाली बोई लेबे तब हटा लेबे। हाँ? बोई लेबे तब मतलब बोई लेब तब हटा लेबे। हाँ। तो जब हटबे ना करत, बोई कैसे एके है? हाँ, तू पानी पहले हलावा, खेतन पर पानी भरत नहीं है। मतलब तोहे सबके हम अगोरी कि पानी हलाई दे तब तू सब हटाबू, और हे कुल जौन एड़ पेड़ यहाँ बोए रहो, तोहे कहे रहे कि अधिया दे है, ठीक हो, इतना ले लू। तो तोहार सबके ट्रैक्टर जोत दे, ऊपर जाई कुल, ई जोत दे, खेतवा में लकड़िया रहे। हाँ, पनिया भरा जाए, धरती नरम हो जाए, ट्रैक्टर के चलत कुल उपार दे। तोहरे सबसे ना बतियाई बेकार है। और ई बताओ पहले, यहीं रहा तू, ऊ हमार सरसों कैसे चरे से, कैसे तोहार सबके छेड़ बोकरी चरे से? तोहरे सरसई के जिम्मा ले है का? चली हम तोहर सरसों रखाई। अरे राम रे राम। पिछवारे बा, हम एहर बाटी, अगवार बा, हम मतलब तू सब यही रहत हऊ, तन्नी से देख नाहीं सकतू, अखिया फोर के रहत हऊ का? दिन ना चरतन, रात के लीलगाह चरतन। लीलगाह चरे हैं, लीलगाह चरे हैं नो, हम देखत हई का चरे हैं, तोहरे सबके छेड़ बोकरी चरे हैं नु कुल। हमार छेड़ बोकरी हम बांध के चराई। एक काम करा ना, आज के बाद यहाँ तू सब खटिया मचिया डालब छोड़ दे और यही डेरी डेरा अपन ना यहाँ से उपार के ले जाओ। डेरी डेरा ऐसा रहे, तोहरे खेतवा में थोड़ा रहे, ऊपर बाटे। हाँ? ऊपर हो। ऊपर बाटे, चले चला, हम गाड़ दे, पीछे हम ले चला। उहाँ हम ना गाड़ब। हाँ, ना गाड़ब। अब उठावा एके, लखा जिन, और आज के बाद एम्मा डालू जिन खटिया। अब ना हटाए, जब पानी खेते में हल जात, हम हटाई लेब। कैसे ना हटाइबू? दादागिरी तोहर सबके चले, और यही साल से तोहे बोवे के ना हो। चला हटावा, ई कुल खटिया मचिया हटावा। बोइब हम, काहे के ना बोइब? अब यही साल से ना अधिया देब बंद कर दे है, केहू के ना देबै। अब आपन खुदे हम बोई। आषाढ़ में वैसे ही ना कुछ होत है, आषाढ़ में हमें जहाँ साग सब्जी बोए के रहे, तहाँ बोई। अरे राम रे राम, खेत हमार, ओकरे बाद पूरा हम भराई सर, सिंचाई कुल हम करी, और तू आए के बारिश वाला बोए के तू लेबू, मालिक हम है, तू हऊ? हाँ, तो तू भरत है, भगवान के बारिश से हम बोई के उपजाइत है। एकर मतलब भगवान बरस देत, हम पूरा जाए के बिगहन बिगहा बोई देत, कह दे हमार होइ गऊ। हाँ, तो ज्यादा कान बोआ, तो के मने करे। हमार खेत खाली रहे, ओसे का मतलब? तू भिंडी और ई नेनुआ मुरई कुल जिन बोऊ, समझू? हमार खेत खाली। हम कुल बोई। तोहरे पूरा खेतवा भर थोड़ो बोई थे। मतलब ई कौन जबरी हो, खेत खाली हवे तो तू बोइबू? हाँ, बोई। हाँ? आषाढ़ में का होबे करत, के बोइबे करत? हमार होई चाहे ना, तू के हो, तू बोए वाली खेत हमार? हमरे दुआरे मोहारे बा, हम ही बोई हम। मतलब तब एकर मतलब हमरे दुआरे मोहारे तोहर, मतलब हमरे खेत के बगले तोहर घर हो, गिराए के तब हम उहे खेत बनाई दे, तब ठीक रहे? हाँ? खेत तो सरकार न गिरा ले, तू का गिरइबा? खेत ना है, हम घर कहत है। उहे घर है। हाँ, घर। घर सरकार न गिरा, तू का गिरइबा? हमसे मुँह जबानी लड़ाई हमसे मुँह जबानी जिन लड़ा, चला जा यहाँ से। देखा, तउआ जिन समझू, का कर लेबू, एक रउआ ना उखाड़ पाइबू, समझू? निकल जा यहाँ से। और हे कुल खटिया मची हटाल, नहीं तोड़ ताड़ देबे। ढेर के बोलबा ना, देखत है कि ना। अरे राम रे राम, तू सब का हमें ढोल समझे का? एके करी हरामी का आँख मारे। आई हमरे सरसई में घास छोलत रही, और का कही जात है, सरसों काट के ले जात रही। ऊ आई है बाजे समझे, तो अब तू बाजे आई है पहले का? हिलत है, हिलब बंद कर, तब दादागिरी दिखाए आई के। हिलत है हम, तोहे थोड़ी हिलावत है हम, हम अपना ही हिलत है ना। तोहर का जाता? तू जात है कि नहीं यहाँ से? हाँ, जिंदगी भर ऐसे जवानी ना ले रहबू तू। आई हो यहाँ से खटिया हटावा, है कुल हटावा, एक हम जोतवाइब और आज ही भरब एक रात में। हटावा यहाँ से ले जा। ले जा, हटावा, सबेरवा फिर लिया कहीं डाल घमौनी ले। हाँ? हाँ। हाँ, ला तू पहले हटावा, ई समझ बतावा। हाँ, ले, हम ना हटाब, तू ले जा, हटावा, हम ना हटाब। का? हम ना हटाब। हम फेंक देत हई, हर हाँ, ले जा, फेंक दे। आई हो। देखा, देखा, सबेरवा फिर ना लेके आई। हाँ, सबेरवा लेके आइबू, तो बताइब हम। जा निकला, चला खेते में से, और यार देखा जिन जाए, बताई देत हई। खियात हो का? हाँ? का खियात हो का? खियात हो? हाँ। एक चीज बताई देई ने। हाँ, बताई दे। ज्यादा ना हमसे नौटंकी जिन देखाओ। तो का तू ज्यादा नौटंकी देखावे आई है? अरे राम रे, हमारा खेत तू हमही के ताव देखाइबू तू? हाँ, तो अगर मोहारे दुआरे बाटे, हम दादागिरी दिखाई दे। तोहार ना जौनी मोटान हो खाए के ना। तोही दे है का? हाँ? कमा दे है का खाए बदे? ई केकर बोवत हो तू सब? पहले ही बतावा। तोहार हो गई। अच्छा, ए भैया लोग, तू ही बतावा। अच्छा, इनकर दादागिरी देख ले। एक चीज बतावत है हम, ये हमार ई खेत आषाढ़ में बोई लेथिन। अच्छा, ई बतावा, अगर आप सबके खेत खाली रहे कतौ, तो केहू आए के बहरी बोई ले? बतावा, अधिया देख होत है ना, ये हमें कौन तू अधिया देत हू? डायरेक्ट आए के बोई के बस लेके चल देत हू। जहाल बा तहाल जोतान हो गई। मुँह का बनवत है एक तरह? जहाल बा अरे राम रे राम, अबहीं तो हम समझे हैं। हाँ, मतलब तू आपन समझ ले है का ई? आपन समझ के बोए रहे, आपन। ये देखा रे राम रे राम। अब फिर बोई। अबहीं हमरे समझ में आई है, आपन समझे हऊ। अब तू आवा काल्हि से, तब समझ में आए तो है। अब तक हम सोचे हैं। जे आए, जे देखे, अब जानत रहा कि हमरे भाई और के करे भाई? अपना जान खटियवा डाले ही। हाँ, अब भाई समझ में तू डाला अब काल्हि से, डाला, हाँ, डाला, देखी थे, उठाई के फेंक देबै ना, चली जाबू वहाँ। हाँ, तो हम और ऐसे पकड़ के उठा के झटक के चला। ए, देखा, कमजोर जिन समझा करा, समझो? हाँ, नहीं तो हिला दे, हिला दे। हाँ, कौनो बात ना, जेसीबी लिया के ना उठवाई फेंकवाई दे, समझो तो है। और जेसीबी देख ले। हाँ, हाँ, जा। ये जिन समझा कि हम कुंभकर्ण हो जाए, तो हमें क्यों ना फेंक पाए। जा लिया, हाँ। जेसीबी देख। केहू के रावण के घमंड ना चला, तू का हऊ? जात है कि ना यहाँ से? जात ना है, हमरे खेते में कौनो चीज धरू जिन, हम जात है। हम अब्बा धरब, अब्बा धरब। तू धरा, धरा, यहीं खड़ा है, धरा। हाँ, तो का करबा तू? हाँ? तू का करबा? तू खड़ा, खड़ा है, हम धरा तू। हाँ, धरा। तू पहले जा, तू पहले जाओ, हाँ। ए, देखा, कह दे, ज्यादा ठेलू जिन नहीं। ए, देखा, ज्यादा ठेलू जिन नहीं, ठेल ठाल देब ना, ठेला का था, एक अंगुरी भर खड़ा। तोहसे हम बाद में निपटब, तोहसे निपटब। नहीं, अब्बा निपट इहाँ बहुजिन। अब्बा निपट गया, तुरंत अब्बा बोई, मतलब तोहे हम बताई। चलता भाटा मरचा लगावे अब्बा। भाटा मरचा? हाँ, अब्बा लगाए, अब्बा। कौन लमका लगाइबू, गोलका लगाइबू? लमका गोलका कुल लगाई। हाँ, तो हमरे किहाँ सावा देई, हम लमका लगाई ले। दा, दा, ई लागे दा। हट जा, दूर हट जा, हट जा। तोहसे हम मिलब, तोहसे मिलब, तोहसे बाद में हम आवा मिलब। अब्बा मिल ला। टेंशन जिन ले। आई लमका गोलका देखावे। का करत हऊ? हाँ? अरे बुढ़वा बहिया के गह यहीं से झगड़ा कइके। अब हाँ, आज देखे झौलिए खुरपिए छोड़ ले। हाथ का छोड़वाई लाग का बुढ़वा, बुढ़वा के डराए जाबे हम? अरे। आ यहाँ बही के झगड़ा मार हमसे कइ गह, झौली मार फेंक देस। अरे एकरे वजह से हमहू से झगड़ा मार कइ गह बुढ़वा। हमहू बन्ना झिनझिना मिनझिना दे, हम खटिया उहीं नाए रहे है, तनकी तुए घमौनी लेत रहे। आए कहा था कि बुढ़वा कहा था कि जौन हमार खेतवा बोवाए ना, तोहरे सब के नाते इतना छोड़ दे रहे। हम कहे, "अब भाई घमौनिए लेवे दे, जब ले खेतवा तो ना भरात हो।" उ बुढ़वा गाड़ी के पतन का वैसे जरत रहा था, जैसे हमेशा खटहा कुकुर भा रहा था। हमें कहा त लमका गोलका भाटा के, भाटा खाबू, आवा देई। उहे हम खदे रहे, हम कहे, "देहे जो बुढ़वा, देहे जो।" अब हम चोखा तुरंते बना मारे खिलाई। चाहे कहीं पटक के अरे, कुकुर बजवाई। है कलरवा लरवा पकड़ के हम बने झिनझिना झिनझिनाई देहे की। मारे चाहत रहा, हम कहो तो हम एक गाले ओई गाले मारे होई। हम खदेरे खाली बुढ़वा आए के ना, भाग गए। खाली आए के से ऊपर हमरे गिर गए ना, इतना मार, इतना मार के पूछा जी। हम कहे, "जात बूढ़ पुरानी, अब मार ओर देब, कतौ लग उग जाए।" अरे तो उल्टा सीधा कौन जरूर बोले के हा? उहे हम कहे कि हम जबरी करत रहा बुढ़वा, तो हम कहे, "हम लगाइब गोभी, लगाइब बैगन, लगाइब," तो कहा, "अब हम लमका भाटा देई।" एकदम छोड़बे ही करो खेतवा। तब गए खदेरे, ये कॉलर पकड़े है, दू तीन दान झिनझिनाए दे है। उहे खदेरे, उहे बुढ़वा एरे भागत गए, के एकदम खेत छोड़बे जी करो, केतनो कहीं ना कि खेत जिन छोड़ो, कह दू झूठा के दू बलात्कार। आय। वैसे छोड़बो करी तब ना छोड़ब, हम तो कह दे, छोड़ो। कह दे। और हम ना खाली रिगिंग नाते बुढ़वा से उपारत है, रिगिंग नाते। बाकी आय। लखत रहू ना कौनो ओर से जाने आवे। आय के वैसे भी कुछ फाड़ ना पाई है हमार, दो तीन पड़ाका दे फिर। अगर आ जात हमहू बोलाऊ, हमहू लपटब। चलो ठीक है। हाँ। और जे चिल्लाने जब ना आइबू, तब? नाहीं चिल्लाबू त आ जाबे, सुन लेब ना त आ जाबे। चलो ठीक है तो तू जा उपार ले। चलो ठीक है, हमें इतना लेट होइ गया, वही बुढ़वा के नाते अब लक हम कब्बे नहाई के आई गए होई। हाँ, जा, हमार झौली फेंक दे रहा बुढ़वा, और हम मरबो करे, लेकिन झौली वहाँ फेंक दे, तबे हम उपार से 400। उपारित ना। झौली ओली लगे धरे रहू, इतना लम्बे जिन धरा, ना त ना ओतरे पाए त झौलिए लेके भाग जाए। झौलिया वैसे भी घसी ले जाए, झौली ले जाए, वैसे भी टूटी भी झौलिया, और हम ले जाते पहले लगे रख ले झौलिया। हाँ, वही लगे रख ले। हाँ। और तानी आ जा तुरंत, हमें आवाज दे तुरंत। चला ठीक है, जा बूढ़ा वो दू दू जने के, हाँ तेरी, दू दू जने जे लात खाई त समझ में आए बूढ़ा के। इनकर सबके मन बढ़ गया ढेर। अरे राम रे, वो कौन सरसैया में बैठ के का करता? चली देखी ते, आज इन्हें सबके हमने बताई भी, इनकर सबके रखवारी आज करते। बताओ, इतनी मनमानी इन्हन होई गए हैं। चली अब फिर देखी कवन आई है। बाप रे बाप, धान सुपार ली। बुढ़ऊ के आज पूरे सरसैया रात जरी जाए। आवत है मार करे, बुढ़ाई गए, लाज शरम ना लागत, आवत है मार करे। इतना बहन के गर्मी लाग रहा था। करे, त यही का करे फिर आई गई? कैसे आग पकड़ा है? आय? कैसे आग पकड़ा है? अरे राम रे राम। निकल बाहरे रे, निकल, चल बाहरे तो, चल बाहरे बता दी, चल। चल, चल। करे, ये बताओ तो, तुन्हन का समझे हैं, हाँ? क्या बोलते हैं? का ला, ला, इधर। ए, देख ना, हथवा तोड़ दे। बोल अब, अब बोल रे, अब बोल, अब बोल, अब बोल। अब बोला, अब बोला। हे देख, हे। अब बोला, अब बोला। कहि देत है, सीधे से निकल जा जाऊ। तो है सबके ना, आज हमार मूड एकदम खराब हो चुका है। करे तोहन एक्कौ सरसों हमार होई देबा, खेत कियारी होई देबा कि तोहन लूट पाट मचाई दे होई है। चाहे तार खेत कियारी चाहे ऊपर पड़ जाए, हमसे का मतलब बा? हैं? तो तै आए के कैसे फिर दोबारा सरसों उपारे लागी? हमार मर्जी। हैं? हमार मर्जी। तोर मर्जी चले? हमरे खेत में तोर मर्जी चले रे? एक दाई उठा के फेंक दे, जब दूसर का बे उठा के फेंक दे, दूसर का बे उठा के फेंक दे। कह देत है तू सब, आज हमार मूड खराब जिन करा, वैसो भी खराब होइ गया हव, एक मोटकी भैंसियो खराब करे से। बताई देत है हम तो हैं। अब तुरंत यहाँ से झउआ उठाओ और तुरंत निकल ले। आज हम रखाई। दीदी हो, आवे बुढ़वा पकड़ान बा। ये देखा, का कैले है वो तोहर दीदी? बोलाए, बोलाए रहे तो है, हम हो। तै निकल, निकल यहाँ से, तै निकल, निकल, निकल हमरे खेत में से, हट। ना जा, तोरे बाप में है का? ना जा। हमरे बाप में है, हमरे बाप में तो है यही हो तू। हाँ, चला। निकल जाओ कहाँ थे? ढकेल तू, हाँ? ढकेल दा, ढकेल दा। रुक, रुक तो, आज हम बतावत है, रुक जा, रुक जा, तोहसे हम बतावत है। हट, निकल, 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 जल्दी भाग यहाँ से, भाग। ला, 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 ला। आवा, आवा, का करे भाग गऊ? आवा, का करे भागत हऊ? आवा, आवा, तोहे बताइत है हम। आवा, आज हम यही बैठ के रखाई, बैठ के रखाई, देखी कवन आवत है यहाँ। आवत, आवत जा तू सब, हम यही बैठ के कोने में रखाई। अरे राम रे राम, देखा, देखा, हट, हट, हट। देखा, देखा, एकरी हरामी क आँख मारे, देखा, एकरी मौसी के लिलगाह ले जाए। हम ओहर गए, तब से केहर चराई चालू होइ गई। ये सबके बेला होइ गया। आवत जाए, हाथ गोड़ तोड़ी नाई इनकर सबके। हाथ गोड़ तोड़ी नाई बाद इनकर सबके। हट, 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 हट। आवत जाए, आवा, एक मौसी के लिलगाह ले जाए, छुटुआ छोड़े हैं ये सब ने। एक कमीला देखाता ना है, नहीं तो उठाए पटक दे, टंगरी संगरी टूट जात। आवा आज, आज यही बैठ के हम रखाई। आवत जाए, आज एकदम ना मूड इतना खराब हो गए कि इनकर सबका हाथ गोड़ हम तोड़ी नाई। आवत जाए, इनके मौसी के लिलगाह ले जाए, आवत जाए ये सब, आवत जाए, आज टंगरी हम इनकर सबके काट देब। बतावा, इतनी रुपया लगाए के हम खेती आपन करे हैं, तो यहाँ बोकड़ी तो बोकड़ी, इंसानो ना छोड़त हन हमार खेती। बतावा, दिन दहाड़े उपारी नहीं लेत हैं। हम बलात्कारिया के यहाँ चलब, एकर पतोह जौन बहुत गरमान हौ ना, तेन्हा ठंडवा बिना छोड़ब ना। अब बलात्कारिया का बताई, चला गए हो अपने ससुरारी, सरवा उहो बुढ़ाई बेरी ससुरार सरवा करत है। अब आवे ओसे ओरहन देब तब ठीक रहे, और एकरे पतोहू के देबे तो ना ठीक हो गए। आवत जाए सब, आवे, आवे, आज इनके मौसी के हम रखावत है। आवत जाए ही टांग सांग ना तोड़ देई ना, तो हमारा नाम पी के दादा नहीं। आवत जाए, आवे। कौन कौन ओहरिया चिल्लात है? यही बैठे आज, आज अइबे करी है। अगोरब ही, अगोरब, आवत जाए आज, आवत जाए तब बतावत है। ला, लिया धइ देहे है, अब चाहे खियावे, चाहे जिन खियावे। एक घड़ी छोड़ देहे है। रोज इनका सबके एक एक नौटंकी, रोज इनका सबके एक ही झोंक, कहाँ से इतना घास आए, पता नहीं इतना घास कहाँ बिया है, इतना घास आए। बाल कुल अपन खियाई है, बाल झड़ थोड़े जाते हैं। ये छोड़ के चला जइहें, पता नहीं कहाँ लड़कन के नहवावा, धोवावा, कपड़ा पहिनावा, बताओ, पता नहीं कहाँ चली जइहें। अबहीं तक पता ना हुए, पता नहीं कहाँ हैं। उठ गइन का ये? आई गयो घूम के, हैं? गाँव घूमे गए रहू? एके ई ना जानत हू के नहवाए धोवाए, के कपड़ा पहिनवाए, के तैयार करे, ऐसे छोड़ के यही चली गए रहू, हैं? गाँव घूमे तो बहनिया गए रही। कवन जरूरी रहा वहीं जाए के, हैं? और केकरे साथे गए रहू? माई बाबू भेजे ना घास कराए, घास कराए गए रहे, घास के का होत है? घूमे ना गए रहे। और एके ही खटिया छोड़ के गए रहू, के देखत? कहाँ गए तार माई? पता नहीं कहाँ गई हो गई। चली जइहें घुमाए। जब भेज दे घास के, जा घास कर लिया, ई ना खा लड़का बच्चा। हाँ, तोहरा तो घरे जब मन लागे तब ना, तोहरा तो मन कहा तक चली घूम आई, गहतरा घूम आई। हाँ, ठीक है, यहाँ से ना जाब। नहीं जा कर किया किया। जा या जिन जा ले। कब से हम तैयार कर दे है, घूमत है यहाँ वहाँ, पता नहीं का करे गए रही। हाँ, 1 घंटा देखे में गाड़ फाट जात है, 1 घंटा खाली देखे पड़ जाए ना, गाड़ फाट जाए। हाँ, तो कब से चिल्लात रही है? हाँ, चिल्लावे के ना, देखे के चाहे तो के ना। देखे के चाहे ना, देखे के चाहे। घूमे भी तो देर होए लाग। अब का कहू है? घूमे भी तो देर होए लाग, और का कहे हा? और तू जौन गऊ है, 12 घंटा घूम के आऊ है, हाँ? घूमे नहीं, घास करे गए रहे, घास हाँ, करे। घास करे गए रहू, घास जितना करत हूँ, हमें पता है। जा तू घूमे और जाके लवंडा देखबू, बतैबू, घास देख, छोड़े लवंडा देखे ना आई, बुढ़वा एक के रहा, उही देखत रहे। बुढ़वा देखे के रहू, हैं? बुढ़वा रहा एक के घास ओकरे में करत रहे, उहे आके झगड़ा मार के ले, सब लेट होई और जल्दी आई होई। तो मतलब तू बुढ़वन से गए रहू झगड़ा मार करे, ना? हाँ, थोड़े मार करे रहे, वो आपको यार हम करे रहे। यही समझा, अब हम हो जात ही, अब यही देखा और खिलावा। देखा और खिलावा। तो हेलो भैया लोग, नमस्कार, प्रणाम। हम प्रदीप निषाद पी के आप सबके पैर छू के प्रणाम करत हई। और वीडियो कैसन लगा कमेंट करके जरूर बतावल जाए, और कैसन वीडियो बनावे के चाहे उहो कमेंट करके बतावल जाए। बहुत मेहनत करत हई भाई लोग। और वीडियो देखा, अकेला शूट करे के पड़ जात है, कैमरा रोल, कैमरा एक्शन बोले के बाद तुरंत एक्शन करे के पड़त है। तब एक सीन थोड़ा कहीं क्लोज कहीं का मतलब होत रहत है, तो मेहनत बहुत करत हई। तो आप सबके थोड़ा सा छोटा सा फर्ज बनत है कि वीडियो लाइक कर देत जाए और जितना जने देखत हो चैनल सब्सक्राइब कर देत जाए। फिर कौनो वीडियो मिले, तब तक के लिए भैया लोग आपन ख्याल करा। और ठंडी आवत है तो सब जने जैकेट और स्वेटर आपन बक्से में से निकाल ले जाए। और ठीक है, वीडियो लाइक करके कमेंट प्यारा से कह दे वीडियो कैसा लगा। एक्शन। अरे बाप रे बाप, ला अघवा देब, घास के खिलिया ना अघवा देब तो। एक्शन। अरे बाप रे बाप, इनका सबके ना एक एक काम लगा रहा था। अरे राम रे राम। जाए तो सोखे। एक्शन। छोल देत है आज बढ़िया बढ़िया घास, अब समझ में आए बिहान से। आज तो खाई हुआ समझ में आ जाए कि भाई हाँ, सबके का समझ में आए, कुछ अगर जानत रही है तब ना। अरे मोरी मैया, अरे मैया, कमान हो रे बापा। चालू हो गया। चला। एक्शन। आज ना बढ़िया बढ़िया छोल धई देते, बिहान से पता चल जे छोल देब ना, अपनो चाप लेहे मोटको भैंसे, ओ भैंसी को अपने चपवा जितना चरावे वाले हैं ना, इन्हीं सबके आज हम रखवारी करब। और अरे मोरी मैया रे, कमान रे बापा। अरे राम, अरे राम, करी। चल। अरे राम रे राम, का करे उठावत हऊ? ए, ई जौन पेड़े के डार ओर है, एके कहिया कटवाइबू? तोहे कहे रहे ना कि हमारे हर के खेती नाश होता, तू सब मनमानी होइ गया है। अरे, वहाँ शरीर संभरता ही ना बा, आ ये एक्शन। ओ हर मुड़ी करे रहो, यही बगल। यार, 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 जौनी ओर हम करे, हाँ। आ ये लमका गोलका देखावे। अरे हे, हे, तोहई कहत हई। हाथ का छोड़वाई लाग का बुढ़वा? झावली ओली। इनकर सबके मन बढ़ गया ढेर। बाप रे बाप, धन सुपारी। बुढ़ऊ के आज पूरे ससुर रात जरी जाए। आवत है मार करे। बुढ़ाई गए, लाज शरम ना लागत, आवत है मार करे। इतना बहन के गर्मी लाग रहा था। अरे, हे, करे, तै यही का करे फेर आई गिरी? ऐसे जाओ, जैसे टेलर है। एक्शन। चल, चल। करे, ये बताओ तैं, तुन्हन का समझे हैं, हाँ? फेंक दे झाड़ू दूसर को। एकदम उठा के फेंक दे, वही पर रहे। एक्शन। एक दाँव फेंक दे। एक दाँव उठा के फेंक। आवा तोहे बताई थे हम। आवा, आज हम यही बैठ के रखाई, बैठ के रखाई, देखी कवन आवत है यहाँ। आवत, आवत जा तू सब, हम यही बैठ के कोने पे रखाई। एक्शन। अरे राम रे राम, देखा, देखा, हट, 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 देखा, देखा, एकरी हरामी का आँख मारे। ला, लिया धइ दे है, अब चाहे खियावे, चाहे